कहीं चंडिकन मेला, कहीं गरम जलेबी केला, कहीं मदाहिन आवत बा। कहाँ मदाइन आवत बा? कहाँ मदाइन आवत बा? कहाँ मदाइन आवत बा? ए भाई। कि ना आया? या, साइकिल पर नंगा नंगा रहा। हाँ, हाँ। अब हाँ, हस्किन देव तो का बाबू जी तीन थी भाई। काहे करे? काहे का? उल्टा सीधा बोलो, नंग है, आवत 20 लाठी मार के सीधे बैठे रहे। के का कहे रे? जो लकुचन तक तो बैठे हैं। ए बाबू, ए बाबू साहब, बाबू बाबू राजा, बाबू साहब। बाबू का पुरवैया बाबा सयार राता, देखा तोरे साथवा गजब लहराता। बाबू, हाँ? कहाँ गयो? एक खुदे मरता है। चुप रहो, चुप रहो, इसमें काहे चाहिए? चला। हाँ। बात है। हाँ बाबू। हिसाब से जितना कुल हो एकदम पूरा, एकदम जैसे बीमारी की तरह फैल गया पूरा गांव में। हाँ बाबू, अब लेकिन रे बाबू, एका हम तो कहे पढ़ लिख ले तनी के, त लेकिन यह ना पढ़त बा, का करी? ना, हम ना पढ़बे। आय? हम ना पढ़ब। का रे बाबू, एका पियाए देहे का आता है? अरे, अब का कही रे बेटवा, दई दे 70 के ना चलत। ना चलत, ना चल, हम चला गए वो पुरवा मा, त तू एका दई देहा, पी ले बाबा, ई कतो गिरे पराए त का कही यार। संभार के चले, आय? और ठीक से एकदम मांगे का, पूरा एकदम मांग के पूरा गांव, पूरा एकदम भीख मंगा देब, जितना तोड़ मारब भीख। चल। केहू के एकदम छोड़े के नहीं, एक तरफ से लेकर। द्या मालकिन कुछ। मालकिन। ये यहीं से बोहनी कैली। तारे त मारब ससुर के नाती अब आई। चलते ना, नहीं तो मिलबो न करे, हमको लगता है। चला। तई मांगे आई मालकिन से तब। हाँ, लाई। लाई ले। लाई ले जौन पाओ। बड़ी बखार के बड़ा मुहा। मालकिन द्या, मालकिन कुछ। हाँ, हाँ, सबेरा अब कहाँ अब जाते हो, हम का जो भी आ गया है, हो गया है सबेरा। तोसी आ गए, आ जाए तो आ जाई तोरे किया मालकिन। अरे अब आ गए, आए आप जाओ, अब हम जाए तो अब का बताई, हो गया सबेर, 10 जने चल पड़े। बड़ी बखारिया बड़ा मोहारा, वह पतोहिया मी जाए गोर, धरा भरे कई नाती हो, हरिया का। जा मालकिन। कहाँ कहीं जा, तू देखा, अब सबेर भा है, बावन जने तो आवत, हाँ, का करी? अरे चिकन मुक्कन या दाल दा, नीचे बिलो का ऊपर बार, हरिगंगा। मालकिन मजाक जिन समझा, एका महुआ कहा थी। महुआ देखा चिक्कन रहत है और ऊपर से जौन जिरवा निकर रहत है, बुरा ना मानू बात का। दई द्या कुछ होत मालकिन। नहीं, नहीं, बुरा ना माना। दई द्या। नहीं, जा, लेता बा, हमहू से तो दे दे। जा। जा मालकिन, मारू किचाइन कह दू, अब है नहीं। अब तो लगत पाई। बोनिया नो? लावा। नाई बाबू, डांटत यहाँ। काहे का? कहत यहाँ कि जौन आटे जा मांग के आया तो। अब मांग के इनका लखत रहा हम, हाँ? कि दूसरे गाँव चला जा। चला। चला। चला, वो चली, उनके हाइये नहीं तो का देंगे? हाँ, वो जानता ही। आओ चली। तू तो भिखारी यहाँ। का देंगे, का समझिए सब? हैं? कुछ नहीं। चला, लेके बेकार है। हैं? अब बाबू, ई धंधा खराब हो गया है। नहीं, धंधा बहुत सही। ओका का भरे बाबू? ओ, बोल। जनवा देबे का? जनवा देबे का कौनो? उठ रे। का करे पिए लागू, चोके लागू, धंधा पे निकरे पिए न चाही बेटवा। ठीक से चल, आधी पियाऊ भाई, चल। हाँ, ठीक से चल। अबे आधी पियाया बोले कि? हाँ, आदत ना छूटत, चल। आदत ना छूटत। मक्का, मक्का, मकान। मक्का नहीं, पक्का। चल। एका बिना मतलब क लिया आवत है। कैसे सीखे पे? अरे ई मांग ले ई। के वहा भैया? ठीक। ए मालिक। हाँ भैया। द्या बाबू कुछ। अरे ये तो देखे तगड़ा है, मोटा हत्ता कट्टा है, का बात है, मांगे लायक बाटे? मांगे लायक है। भीख मांगे लायक है, का बात? का करी मालकिन, जौन आटा दाई दे, अब का तोहरे भीखी भरे। कतो दिहाड़ी करते तबो का आवत है, कमाता 400 रुपया। अब आके हियाँ जौन हमका ना गली गली। हमका ना चीन्ह बाबू हमरे आया देखा। अरे, इनका तो पहले आवत रहे ना, आज 4 साल पहले आवत रहे ना। हाँ। लाओ मालिक, द्या कुछ। खाना है। लावा कुछ दे। अबे भाई, मालकिन नहीं यहाँ का बात है, नहीं तहजीद का बात है। जा, अबकी घूम टहर के आवत है, दोनों घूम टहर के अब ये कहा थिन, चला टाइम एक खुदे मर्द है। चुप रहो, चुप रहो, उसने कहा चाहिए। चल, फालतू। बोहनिया खराब कइ दी पहले न। आओ रे। खाए बिना खुदे मर्द है, दूसरे का देंगे सारे में। बोल जी, बोल जी। चुप रहो, ये तरह ना बोले के चाहिए। बाबा हमको जानते ना, संभाल के, संभाल के। देखा, घरे परबू तू कह जनी का हमका डाहे बरे आए, तोहका कही था कि एका जिन लिया आवा, सिखावत यहाँ। एका हम कहे कि चल सिखा दी, लेकिन बीचे बीचे में फिर आगे ऐसे करबत फिर ठिकाबो ना करे, क्यों देबो ना करे कुछ। जमारी में ऐसे ना हम 25-50 साल से आई। भगवान हमारे यहाँ हिम निर्गित कर दे यहाँ। का लखत आ बाबू? बाबू का लखत आ? ए नहीं, सौरवा देखत है। का? लगता है का कमाने दिए का? चला। पकड़ाए दे हैं कटोरा हाथे में, हाँ। बात आई जवैया है। अच्छे, पकड़े रह बने। देंगे सब, मलकिनिया रे, आगू उल्टा पुल्टा केहू के सरवा ससुरवा जिन बनाए, ओकर दुआ ना मरबो करे। ना नहीं, हम मुंह में डाल दे गोदिए। अरे हम कहो तो ही कोशिश हम उपजा जा ही एकदम से। अच्छा, लड़का के मारे दिन, लड़के के दिन मारे। लड़के के न मारी का करी, इनका पी ले या तू पिया जा। सिखावा लेके आ। सिखावा लेके आ, देखे समार के आया, बिचलाल बाकुल। अबई बड़वार घर दिखात है। इनके सब कुछ चिन्हबे करत है। दुई कमरा वाला घर इनके सब हाँ, दुई तल्ला। चल संभार के। देखे। ए, मलकिन आ गए। बहुत दिन पर दौड़ा। काकी पलागी। बना रहा, खुशी रहा। और हम बैठ। आओ रे बाबू, हियाँ बैठ। पानी है। आओ रे बाबू। ये तो चिन्हबे करत ही हमका। हाँ। बैठ जाइए। तोहर नतियवा जवन आवत रहा नंग है। या, ये या। ए मलकिन आया। ये या, साइकिलिया पर नंगा नंगा रे। हाँ, हाँ। अब हाँ, हचकिन देब तोका बाबू, दू तीन ठीक है। काहे करे? काहे का? उल्टा सीधा बोलो, नंग है, आवत है, बताई, दे दे। बैठ जाइए कायदे से। के कही से ये? बाबू हमका कहा नंग है, आवत है। अरे छोट के रहत नंग है, तब तो रहा हा। दौड़ पट रहा। ऐसे पहिर के नहीं पैदा भया है, नान के नंगा ना रहे। कुछ हो दे दे, खावे भूख लाग गया है। हाँ, हाँ, रुक। दे मलकिन, हाँ? छोट के रहन का बहुत मजा आत रहे। आय, काहे ना मजा आते? नहीं मजा आई, ते आई बिना उतार दे। हम कहे, "चला सीख पढ़ ले।" हाँ, ये में सीखिए पढ़िए। बहुत रोके काकी इनका कि रहा दे, एक कई लड़किया बा, एका पढ़ा लिखा दी। ई ससुर के नाती पढ़बो ना कर पाए। तू मारा जिन बाबू, हमको बता देते ना भाई, हम कैसे का धई देबे रे? तनी के कैसे बेटौना बोला? अच्छा, ये गुना है। यही, यही जौन बाटेन। ये सिखावा थी? ये तबाही हम चला गए दूसरे गाँव ना मा। हाँ। इनका कहे तू एमा जा, वहीं ठेका के लगे पहुँचेन ते का 70 दाई देहेन है। हम कहे मालकिन पी ले, चल थक जात गदेला आया। हाँ, गदेला आया। गोड़ मीजे का? ना, ये कहे कि माल चलता है, माल न करे, अबे आधी और एक भाई बेसऊ भगो। हाँ, बेसाया, खूब पियावा दारू। भूख लाग गया, तो कुछ आ रही हाँ, मिले, मिले। हाँ, मिले। कतौ गए, हाँ, आवत यहाँ देत ही। हम ही जात ही लियावे दे। लावा, दाई दे बेटा, ना हमार भुखान बा। कहा तई मलकिन, उर्दे के दलिया चाही। अबे वो तो खेतन में बा। हाँ, वो तो है ही है। पीट जाए, तोड़ जाए, त अउबे त देबे तूर पर, भाई कौनो समय बा। जौन कहत रहा, दाली पूड़िया नहीं देत रही मलकिन, तो ना कहत रहा, नीक बहुत लागत। हाँ, बाबू बहुत लावत रहा। हमरे खातिर बनवे, पाँच छठी जरूर आ जाई, त लखत रहा कहा जाए वो। लगेरू रहा तू बाबू। हाँ। लावा मालकिन जा। ला। काकी लावा, दाई देख दिलवा हमार भुखान बा। लावा देखा, भूख लाग गया है। दे दे। काल से ना खाए बा। काहे का? पानी बरसत रहने से ना हो पाई बुआ। पानी बरसत रहने। बना रहा खाइस ना, एकरे नखरा कम ना है। ले ली। का होए? ले ली। लेत बाटू पलटी का कर दी। ले ले। ले ले ई माँ। ईम डाल ले। लौटा दे। हम ले। हक, दे दे उनके बर्तन। चबा। मार दे। मालकिन, काकी कुछ पैसा वैसा न मिले? अबे, हाँ, नाहीं। गुड़ का हूँ। गुड़ नाहीं, जौन पाए बाटू चबा ले। चला फिर चली, हाँ। का एक बारे समय बेकार करबे। चलत ही। चला। मलकिन अउबे फिर कल। हाँ, आया, बस कौनो समय नाहीं ना। अच्छा। हाँ, समय चीज होय तब तक। अरे राम। आराम से, हम नसौत किया है तू। चला, चला, आगे चला। दिया है, आया बिना मतलब का। सुनबे? का तई? हाँ। ये सब खुद भिखारी हैं, का तो कुछ देते अब नहीं। जमाना गवा बाबू, धंधा छोड़े के पड़े। चला। एक मुट्ठी दाई दे रे। एक मुट्ठी दाई दे रे। दाई दे रे। ना, हम कौन दे, हम तो दे रहे माई। ठीक, तू काहे झगड़ा करता? सीधे चल। हाथी बनी रहा मलकिन, भंडार भरा रहा, भगवान मखरी बनाए रहा, नाती होय मलकिन। लावा ए मलकिन, दूनो परानी जोड़ा बना रहा है। तू सबे कहाँ से चल बस्या? अरे चला आए मलकिन। जब भी धान सान लगावे के रहन बेरन सब तेरा क्या ना देखाने एक्कौ जने। अपने लागत रहा मलकिन, 5.5 बीघा है सब धनवा लगाए यही मंसूरी के। और का साढ़ का घूमत आ, फ्री मिलता है खाए तो काहे भी ना कमाव्या। अब एक पसा तोरे के ताई हम चली निपुर जाई का एकदम से? निपुर ना का तो पहले पूरा हिलावा गाना ना। का बा रे? हमरे कर लेबे बता। नहीं, नहीं, हम ना ले। हम दांते काट लेबे, कर लेबे। बहुत लड़त ना है तुझे ने। अरे का कुछ ना मलकिन, घर एक बात सुनावा किया। तो नइये काटी कुछ तो है तो। गाना सुनाई? हाँ। बैठा। बैठिए। उही में बैठा, उही में कहाँ मुँह चलावता है, उही में बैठा दूर के। कहा ताई दुल्हन हो? का बा? कहाँ गए तोरे बाबू मालिक? ना, ना बहिन। ओ होते न दमा उनके बहुत अच्छा लागे। बैठे बाबू, यहाँ आ जा। आय? ए पे आवा तू। हाँ। सुनावा। मालकिन ऐसे बैठ जा। हाँ, सुनावा। उही में रहा, उही में बैठा। बैठ जा बाबू, आई? ऐसे। चला, चला, आवा, तो सुनावा। बाबू। हाँ? हम सुनाई? सुना बेटवा, तहिन सुना दे। लइके। हाँ। डी हो, ढेवार हो, घर को भूख निवारण को, बुद्धि को, पहाड़ी नहीं। का हियाँ दूध हाथ चाहिए नहीं, दूध मार। का हियाँ ओझाई करत जा? बस, बस। हियाँ हम कहते का भूत प्रेत निकाले आया है? नाही मालकिन, गदेल आया, अबे समझा करा, गाना सुनावत है। हमसे बड़ा गाय के पृथ्वी माना। ओझा हियाँ बनाया है। चुप रहो। फिर कुछ न पउबे खाए के, बाबूजी बोलबे। गाय गीत ना गाउबे। बैठ जाइ छे तै। हम बिना गाए आज जवाब नहीं है। अरे तो गावा, नीक गाना गावा, तो कहता है कि लावा। बाबू, हाँ। सुना दे आपन माली। हाँ, वो तो आइए है। हाँ, मालकिन बहुत नीक लागत यहाँ। हाँ। सुनाई दे अपने हिसाब से। सुनाई? हाँ। तो दिल में तुम्हें बिठा के कर लूंगा मैं बंद आंखें, पूजा करूंगा तेरा, होके रहूंगा तेरा। दिल में तुम्हें बिठा के कर लूंगी मैं बंद आंखें, पूजा करूंगी तेरी, होके रहूंगा तेरा। ई कौन गाना या सुनावत हा? ए हिंदी तर्ज आटे, हिंदी। दूसर सुनाई मालकिन। और का? निर्गुण में लइके के चला, निर्गुण में लइके चला। निर्गुण मा? निर्गुण मालकिन सुन लिया। ले, निर्गुण में ले सुना, ना अच्छा बढ़िया, है। बढ़िया सुनावा। अरे बिरहा के अगिया लागल एही तान में, कवन सखी मार गईली टोना ए राम, कवन सखी मार गईली टोना ए हरि जी, कवन सखी मार गईली टोना ए राम, बिरहा के अगिया लागल एही तान में, कवन सखी मार गईली टोना ए राम। सुनाया तो बढ़िया, लेकिन तीनों जने एक के घरे के हैं, दूसरे दूसरे? बाबू है ने, हम इनके बाबू है। अच्छा, मतलब सब केहू इम लपटिया ना। हाँ, पूरा पीढ़ी हमारी इम चलती है। अच्छा, अच्छा। हाँ। लेकिन बहुत तकलीफ की बात यह है। बियाह हुआ करे है कि ना अबे? अबे ना, अबे जा लब देखो। अबे हम दूसर मेहरारू लाओ बाबू, पहले हम, फिर हम, फिर इनके तरफ। नाहीं रही, एक ठी जौन ठी चली गई, बहुत खर्चा करे रहे पैसा। हाँ, करीबन बीसन तीसन लाख। हमारा नंबर है। नहीं, पहले माई लाऊ तोका। हाँ, ये हमारा नंबर है। पहले तोका माई लाऊ। अरे, पहले नात बियाह ला है कि बा, ओका नात बियाह तो माई लइए के परछन ओरछन करे, दुल्हनिया के उतारे, तू बताओ क्या? वाली मनई नान करे क्या? आरी बगल ना, हम तो काप चलिए, तू एक अच्छा, आओ तोरे जीवन परछन करे। चलो बिगड़ गई मालिक, हमरे तीनों तो घर में बन जाएगी। अरे, केहू के सास बन जाबू, का फर्क पड़े? लावा ए मालकिन, राह दे। क्या कुछ भाई, तोहरे सबके यही चलते हैं, दिया है पूरे गांव भरे में। हमार करीब 50,000 रुपये उधार हुई है। उधार का तू सब दे देना। बताओ जी। चुप रहो। दे, दे, ये डंडवा डाल दी। आपन गावा जौन का बा बाबू? यार, या। खोज के? हाँ। पेटवा में? हाँ, ये साहब। हाँ, का? कहा था तो सबे आपन गाँव जौन मंगतुआ गावत है, गाँव नहीं के, उ वाली। ए, मालकिन, मांगता ना कहा। मांगता, मांगता। सबे है ठाकुर बन बनाया है। मांगता, मांगता ना कहा मालकिन, खराब लागत चारू में, हमरे सबे कुछ इज्जत बा। अरे इज्जत है, लेकिन अब जौन रहबे उहे कहा जाबे। मौत तोहरिन की तरह ही, ऐसा नहीं ना। दुई हाथ, दुई पैर, एक कान, चुप रह, चुप, दुई आँख चुप। अच्छा, तो सबे आपन वाली गावा हुआ, जौन बढ़िया बढ़िया गाई जात है। अरे माघ लागे, पूस लागे, लागे ये गहनवा, लागत ये गहनवा, सैया लाई चला गवनवा, सोवे राह मोरे लागे, सोवे खरिहनवा, लाहुरी ननदिया हे, लाहुरी ननदिया, लाहुरी ननदिया, जो मारत है मेहनवा। हाँ, गैया पारी खेत में कन्हैया न बहोरे, अन्हवा पलाठी धई के मोचिया यारोर। बह पुरवैया बाँस यार राता, बह पुरवैया बाँस यार राता, देखा तोरे साथवा गजब लहराता। बाबू, हाँ? कहाँ गया? बिजली करंट लागे का बाबू? हम कहा था कि सब नीक नीक गावे, गावत रहा उल्टा सीधा। जे सुने उ खराब लागे। हम तो कहे भीख मांगे के लहराय आया है। मालकिन ऐसे गाई थे। पड़ता है ये। बाबू उठा, न देंगे सबे। लावा दे। नहीं दे, तही हम देख ना मना करता है। लावा दे मालकिन। अंदर गया का? का रे? अरे बाप रे। खाना ले आ, के ले? ए गोझिया है, लाई ले रे, लाई ले रे, गोझिया लाई ले रे, लाई ले रे, गोझिया लाई ले। हम दे कहीं, पकड़ा हम। अब की हमरे में डाल दे। झगड़ा कर लेत हाँ। दे दे, दे तोरे बेटा, नहीं क्या? लाई ले जा। दे ना मालकिन। ला, एक दे, ला पानी पी। एक ठी दे। ला पानी पी। ले बाबू, ले। हाँ। जा। लाई चलते खा ले। और कुछ नहीं है। एक मिनट कर, हाँ। कहा तहीं? का बा? कपड़ा कोना रखे हैं? फटा पुरान हो दे दे, हम काम दे हमका। कपड़ा बाक रे। कथरी में भर दे, यही जाए। ना, ना, मालकिन, हम सबे दूसरे कपड़ा ना पहिरी। चल। एकाध साड़ी मिल जाए का? साड़ी का करबे? पतोहिए लग पहिनो। हाँ, मालकिन, देख लो, हो जाए। चल रे बाबू, चल रे बाबू, नीक दुल्हन लाउब, ओकर नीक साड़ी देब की। तोरे खाइन खा लाग गया रे। का तई? इनका सबको जौन देख नहीं, उल्टा सीधा बोले के, एको दिन इनका सबको जहाँ गर्दा कर देबे। हमका बोले क्या? हमसे बोले जा, वहाँ सब घर पूरा जितना रखो सब निकाल घर। चुप। सीधा लाठी मारो, सीधे उसको बोले उल्टा सीधा। हाँ, गर्मी से ना। चुप रहो। ये सब कहाँ चल पड़े? ए, कहाँ, कहाँ, कहाँ? उठाओ पपर से। उठ जा। बाबा हमरे आप खर्चे करत है ना, आई जइहें वहीं। मनई हमहू है, समझे नहीं। हम कहाँ कहत ही जानवर है। बाबू द्या कुछ। दे। ला बाबू साहब कुछ द्या। का हियाँ काट के गाहक आ चैत में। ना आई बाबू साहब। कहाँ चाचा तुहूँ वहीं जमीन इतनी खाली है जानता है। बैठे न देब्या। अरे निचवा बैठा है, चढ़ा आवत है। बैठ गया रे, निचवा बैठ गया, बाबू साहब को नाराज ना कर। भाई। वहीं हमार भौजी आई हैं तो अक्को जने नचकाए ना पाउबे। हाँ? बैठे भैया। बाबा। हाँ? ए, नतिया हुआ है। का हो, बुद्धू, रामचरण? का कह रहा हो? चुप रहो। और लगाए है, तू सुधरा ना, लेकिन। धंधा करे आया के बोलबे? साथे हमरे पढ़त रहने। हाँ। बाबू ना पढ़िस का करी, बहुत मारत पीटत रहे, पैसा चोरावे लाग घरा से। अनाज उनाज मांग के लइ जाई, 10-10 किलो बेच ले, का करी? बेच ले, जब पढ़त रहन तबो पियत रहन, पी के जात रहा स्कूलवो में। यही जौन बाटे न लेकिन दतिया। तब पहले ऐसे रहन, हम खुदे नहीं चीन्ह पाए अब। दरुइया पियत पियत लिवरवा खराब कर डाए बा। पिला दिहिस पूरा। हाँ। हाँ, बाबू साहब, कुछ पैसा दे दे, दवाई करा। दवाई करउबे, पीबे, बतावत हा। यही बाबू हमरे जब पिए लागे तो तनी एहू पिया दे। उहे है ना तू? उहे है ना तू? नहीं, बदल गया है। पढ़त रहा, हाँ? चुप रहो, चुप रहो भाई। नेता हो गया है। चुप रहो। लाओ रे बाबू साहब, कुछ दे। हम खुदे ना, यही हमरे भौजी लइ गए हैं यार। जानता, हमरे भौजी गए, हम खुदे आके बैठा है। बाबू, दई दे, ये सब बहाने बतावत है ना हाँ, तो कुछ सुनावा, तब तक कतो गए, हाँ, आई जाए। अच्छा, बाबू, हम सुना दी। हाँ, बाबू साहेब, लीवर खराब हो गया, 100 रुपये दे दे बस। 100 रुपये में का लगोगे, ओथक लीवर खेचुही उचुही का? नहीं, मतलब ऐसे चुप रहो बाबू, सुनावत है कि कौन लीवर लागत है? लेबे? खुशी होई के बाबू दई दे, जौन दे। लेबे, लगिया? चुप रहा यार। सुन रे, सीखे का पहले। बोला। हरे सार बिना ससुरार सून भाई, गुड़ बिन सून चबैना। सेंदूर के बिन मांग सून भाई, काजर के बिन नैना। हे, एक एक का कई दस्तान सज्जनो सुनो लगा के कान, तमाशा देखे भरा जहान रंग मस्तानी आवत बा, तमाशा देखे भरा जहान रंग मस्तानी आवत बा। आ दुखी दुनो दिना के हाल, नशा सब करते इस्तेमाल, हुजूरी करते हैं सब यार की ताना तानी आवत बा, हुजूरी करते हैं सब यार की ताना तानी तानी आवत बा। तीनों टाइम का रे जनाना बदल के घूमे बेस, बालम छाए रहे परदेस चढ़ी जवानी आवत बा, बालम छाए रहे परदेस चढ़ी जवानी आवत बा। चौकी चौपट भा संसार बढ़ा भाई भाई बेकार, हुजूरी करते हैं सब यार की ताना तानी आवत बा। बाबू गाँव रे तहूँ पछवा। हुजूरी करते हैं, हुजूरी करते हैं सब यार की ताना तानी आवत बा। हे पंजी पंच तत्व कई चोली, पहिने कीमत कई अनमोली, दुइनो देश चलावे गोली, रंग जवानी आवत बा। दुइनो देश चलावे गोली, रंग जवानी आवत बा। छगी 64 कई ठानी, जग मा हो युद्ध कई हानि, सबके करे लगे विद्वानी, नीत पुरानी आवत बा। हे सत्ता कहे सत्य बिन खाई, बुढ़ऊ करने लगे सगाई, इनके मौत गई निचकाई, नार जवानी आवत बा। आवत बा। मौत निचकानी है? नार जवानी आवत बा। हमार हे! मौत निचकानी है तो है? नहीं। हमार जवानी बाबू, और मुआ, और मुआ, मौत निचकानी है। आगे, आगे गाई, पीछे बाबू गावा कर। अब ठीक? अवधिया ना चलत, 1 मिनट ला, चल, अब चल, अब चल, गाओ। हाँ। हाँ। सत्ता होई गे ना? हाँ। कि अट्ठा आठ रंग का खेला, गोरिया गई चंडिकन मेला, खाई गरम जलेबी केला, कहाँ मदाहिन आवत बा। कहाँ मदाहिन आवत बा। कहाँ मदाहिन आवत बा, कहाँ मदाहिन आवत बा। ए, तू खाए मिनन का लिया, आजा, देखत है। चुप रहो, नहीं डंडवा डाल दिए मुंह में तोरे हम। दवाई तो होए, दवाई देंगे बाबू साहब, पैसा देंगे, दवाई होए इनका। चुप रहो बच्चा, अब आगे हमका गावे दे। बाबू साहब, 500 दे। कौने खुशी में? हाँ, सीखे तई। कौने खुशी में हो? ए बाबू, आगे सुन जा। हाँ, सुनावा। कि नहिला नेम धर्म का टूट, जनाना पहिर के घूमे बूट, बुढ़वे करे लगे हैं कूटनीत पुरानी आवत बा। हे दहिला दसौ दिशा का गाई, घर घर होने लगी ओझाई, केउ केउ कहाँ चला सो खाई, तोर भवानी आवत बा। तोर भवानी आवत बा, तोर केउ कहाँ चला सो खाई। ओझाई ठाए, हम ओझाई करी थे। चला हम करबे, जी के भूत हो लावा वही ठा खिला दे। पूरा बीमारी ठीक लायक है। अरे, देखे, बताए ना हमारे। चलो, सरक ले, ना। सरक ले, चल। डेरा इतना है इनका, जे होई, होई। झाड़ू लगाए, लीपे, आए, मलकिनिया, कितना भरभंडा चाल है। मलकिनिया, मलकिनिया। तू नहीं बैठे कहत है? हाँ, हाँ, मालकिन बैठा था। आओ, सरक ले रे। यहाँ इनका बैठा है, बिरहा सुनत है। अरे, अब घुसुरत चला, नहीं तो एपा बैठा रहने, एपा हटा ली। मालकिन। लावा देबू मालकिन। दे ले, काम ना के यहाँ। इतनी बेरियत मेहनत करे तो। जान ले, पसीना छूट गया, मालकिन, दई द्या। अबे, हियाँ हम झाड़ू मार के जात ही। हमारे गंधवा दे, का वा मांग मांग ला, हड़ा दे हियाँ। ना, ये ना, या मालकिन, ये लड़कवा चबात आय। लेबू तोड़ के दे दे ना। बल्ली झोला तो तोहरे हाथे के हम खाना खाबे, दाना चबाबे। जौन जौन कपड़ा पहने आप दूरी से बदबू सही यार, तू सब बरसत रहा, हूँ नहाए ला तबो यार, बरसात के मौसम है, नहा सकत है, क्यों काम। बाबू साहेब, कहाँ समय मिलत बाबू साहेब? देख, तू सब सपने में न देखे होबे। चुप रहो, का करे तो आवत है, हम समझ ना पाई। का करे करिया क्या है? हो? बोलत हाँ, मुँह से बास निकलत है। हाँ, तो उस तरह हमका सबके खायु के ना आया है, न जान थो जान ले। जौन खा तो शांत। का तई बाबू साहेब, टाइम ये ना पाइत नहाए धोए। हाँ, पूरा सुबेरे से टहरा था, तोहरे नहाए के समय ना आया है। नहीं सब जान के बना रहा था ताकि मिले हम। लाओ, दे दे, कुछ हो। कुछ है ना, जा, जहाँ से का तू हमरे साथ पढ़वइया, कौनो मजाक ना है, समझे कि नहीं? हाँ, पढ़वइया है तो लिख दी तो का अपन घरा? ना, हम खाए भर दिया। एक कुल पहचाने नहीं चला रहे, कुल पहचान नहीं मिले, का कमाबे फिर? तब तो ये पढ़त रहन, तब चौंक के जात रहन, तब लेकिन हल्का लगावत रहा, सब ना जान पाए। ये चाहे जौन करे। शुरुए से लबा रहा है। नहीं बाबू साहब। छोट के रहा तब एक माई चली गई दूसरे की। छोड़ के रहा में चली गई। शुरू। तो का छोड़ दे हैं, ये मांगे खा दी है, तो का ना लग गई इनके माई। को हमको लग जाइए, हमको लग जाए, को साथे रहते। इनके सहुरवा से छोड़ दी। तब ये जान ले बाबू साहब, खाली से सरकत रहन बस। इतनी मोट शरीर ले, हम मंगबे भीख तो छोड़ के भागिन जे में। अरे एक आध जने होत दे, तीन तीन जने मांगन इसका, हाँ। हम घराइन के ही सब जने। के घरे के ही सब के हो? अरे या भैया, तू सबे एक के घर के है। और का? ये हमारे बाबू हैं, हम इनके बाबू हैं। हम ट्रेनिंग करते, ट्रेनिंग करते। और एक जने बाबू लेहे होते सथवा। इनका बियाह हुआ, बियाह कर ले। नहीं बाबू। अबे ना, अबे हम पहले खरीदब, मेरे बाबू खरीदी हैं। इनके बारे पहले माता हरी ला ले या पुनकता। ले, उनका हुआ ये ना है, अपने जुगाड़ लगाए। अरे, जब तोहरे ना टिकत यहाँ मेहरारू, तो उनका एक दाँव कइके देखा। नहीं, अबकी टिकिए बाबू साहब, अबकी दूसरे हिसाब से काम करा। नहीं, अबकी एग्रीमेंट कराओ, लिखित के, लिखित में होए। वो का कहत हैं, कोर्ट मैरिज कराओ अबकी। मैरिज नहीं तो कहबे वहीं। बाबू। हाँ। दे दे कुछ 200-500 रुपये हो तो। दे। हाँ, दे, 500 कहत हैं। नहीं, हमका ना कहता। हाँ। हमका कहता बाबू। अरे मांगता मांगता है 500 रुपये। हाँ। हो। ये जान ले मलकिन, इनके दिल में बहुत जान ले दर्द है, काव कही, काव न कही। बहुत पिरात है। बहुत सर, दिल में छेद होइ गया। अरे, तू जानता है छेद होइ गया है। हाँ। तो मूंद दे ओका। बहुत है, लाओ जा, खुद दे। उतना मुनाए भी ना, मेहरारू आए, छेद ना मुनाए। दूसर काहे से कु मेहरारू जान लग करेजे में छेद देबा। अरे तोहरे मेहरारू ना सहत यहत केहू का करे, हाँ? का मर जात यह यार? अरे उहे भाग की जान ले ना सहत यह। ये जान ले बाबू साहेब, का कहे रे बाबू साहेब तोसी, ये जान ले सब चीज उनका मजाक करे, कौनो चीज की ना दिक्कत रहने। हम सबे मांग के जाइत, कम से कम 100 रुपये को उनका लिपिट्टी, लाली और लवली सब खरीदत रहे। जान ले बाबू साहेब, झूठ न बोलो, 3 किलो। समय है बच्चे, बस और कुछ नहीं है। ए यार, बे यहाँ पहला समय के यार। क्या कहा तई तई बोल जिन। भाई, 20 लाठी मार, 20 दिनों में कुछ आई। अच्छा, इनका ले लगी। इनका लग जाए, हाँ, सही बोलता। शांत, शांत। देवइयो रहे ना दे, देखा था का बोलता, हाँ। हमका कहता बाबू साहब, हमका कहे, हमका कहे, हमका कहे ना। 20 लाठी मार के सीधे बैठे रहे। हाँ, हमका कहे। ये का कहे रे? जो लकुचन तक तो बैठी है नहीं। ए बाबू, ए ए बाबू साहब, बाबू साहब, बाबू साहब, बाबू साहब, हाथ जोड़, बाबू साहब, हाथ जोड़, बाबू साहब, बस, बस, ए बाबू, चुप रहो रे, चुप रहो। मार एका, मार एका, मार एका। नहीं बाबू साहब, जा, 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 तू सबे। ए बाबू, बाबू, बाबू साहब। राज बाबू, राज। राज, ए बाबू साहब। ले जा, भाग। ले बाबू, चला। और चलो, इनका हम आज नंगा कइ मारा, 20 लाठी। इनका ये पेटवा फोड़ दे बाबू साहब। चल, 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 काट रे, चल। चल जल्दी। पूरा एकदम। चल जल्दी। दिलवा दे दे। हरामखोर, आए हैं। मंगता दुआरे बैठवा, बिरहा सुनत आ, तुहूँ नीक लागत है। अरे, अब चढ़ा, आई गेन पढ़वैया यार, लेकिन अब वहीं पे बा बस। ए सब मनई दुआरे खड़ा जिन हो देवा करा, भीख तो बड़ी बात है। कहाँ अब आवे, अब बताई। जाए दे। तुहको कही था कि बाबू ई नाश कइ दे, का जिन लिया आवा करे, कभी बांध दे पेड़े में। रोके न होता, 20 लाठी मारी बहिन के सन होइ गया। भाई ओलार देते नहीं मार। वो एक घूंट न पउबे, ये जान ले, एक घूंट न पउबे आज के बाद। अब पियाया ना तो जाने रहा तू का बताओ। अब भाई 20 लाठी का मारे हो, तीन के भाई मारे हो, सन कर दी इनका। रुक जा, एक चीज बता दी, रुक जा। हमरे नाती नाती निकाले कब आई देखा दी तो औकात एको मिनट ना लागे। नहीं, गाँव वाले घेर के मारिहैं, चला भाग चला।